अब का बताई है, ये तो इतना घास लगा रहा, कुल घास उपारे नोचे अकेले ही हम। घास नोचे, एका खाद दिए, डाई दिए, यूरिया दिए, भर दिए। अबहीं तक एको फूल तक ना निकला बा। अब सब कहिया, "आई अम्मा, जैसे बैगनवा हमें दे दे। आई अम्मा, जैसे बैगनवा हमें दे दे।" हम तो क्या नहीं, उसे नहीं थक जाई थे। कि भाई नाई फरा बा, भाई नाई फरा बाटे है। अब तो का करी है हम, ऐसे नहीं आवत, ऐसे नहीं आवत रही थे। अब तो आवत हिन ना, कुकरिये आवत हिन हमरे खेतवा, रतिया रतिया देखे आवत हिन। ए दादी, दू ठो बैगन दे तू, हाँ, कह रहन आज कलौजी खाए के दे, कुछ कलौजिये बनाई। भाई न रख हमरे बिया के। का भा? कलौजी नाई के बैठ के तोहर कलौजी, कलौजी लाग बा। तो फरा बाटे माँ बैगन। इतना पेड़ बा, फरई न होए के तो। इतना बड़ा बा, फस रतिया के आवत हिन ना, तो चुरा ले अथिन तोड़ तोड़ के हमार खेतवा में से। तो उन्हें तो बोला ना, हम तो मांगत है तो उससे मांगे, कलौजी बनवे के रहा। तो एको हइये देव का, पतिये दे का तो है? पतिया का कर, पतिये थोड़ो कलौजी बनत है। पतियो के बनत है। आइन हमसे आना ही है, समझ ना आता, मेहनत हम के है, आइन कलौजी और खाए कौनो है। सब्जी नाइन का तोरे खेते में? नहीं, हमारे लगे कुछ नहीं है। देखा सब खेत के हमारी है, कुल बैगन लगाए दी है, भाई फरते नहीं है। तब कहाँ देबे तोहाँ इहाँ? खेल ले क्या, केने मिलिन जाए गजब बाटू, अब कुछ जब खेतन से कह देबू तब। अरे तो हम मोझा बैठ थोड़ो तो अरे हम जाए का? ऐसे आऊ, आ रहे जिला। अरे बड़ी बोलत है मीठ, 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 मीठ। भैया हमरे भटवा में जाइए पेट छुए, तो तक पर मत जर गया। अरे तो हमरे छुए, ओका जिन हिले दू ना आए कब हम तो ख्याल करे रहो। देखा भैया, अब तू निकल जा हमरे खेते में से ना, हम तो केहू के छुए हिले ही नहीं देते देने। हमार कई पेड़ भाटा जर गया बा, जहाँ जहाँ छू के गई, तहाँ तहाँ जर गया। अच्छा, दू चार ठे हेल ले क्या? ना, छू जिन। तू बैठी रह, नहीं, नहीं, हमार पेट जी ने कुछ। तू निकल जा, भाटा नहीं लेमा। देखा, एको बार, देखा तो फूल तक ना। नहीं, हम देब ना, तू जाई घरे। तू जाई देखी उधर कतो। हाँ, जा। अपने खेते में। ये आवत ही धर धर मांगई है। नहीं समझत इनके फरत है ये नहीं, इनके सबके हम भाटा देबई है। अब कुछ न दे। अब संझा होई गई, जाते घर में घरे है। बस वही ना जा। अब वही होए। होए भाई, हमरे खेते में हिले जरूर। अब चली डाँड़े बैठी तब पता चले। अरे मैं माई, जरा थे मुँह, अब जाते डाँड़े बैठत तब। चली देखे, बुढ़िया बा नाहीं लागत गई का। देखे, भटवा मिले तोड़ ले, दू चार ठो का और तोड़ लेबै। तो बाप, आज काहे कलौजी बनावे मन कहत आटे है, अब मांगत रहे तो नहीं आवत रही है। अब चली गई हैं घरे, अब तोहतात होई तब तक हम तोड़ लेबे, इतना अपन लेके चली जाबे। अरे बाप, लागत नाई का का, सही कहत रहे का बुढ़िया भटवा नाई, अब हमें विश्वास ही नहीं होत रहा। ई नाते हम मेहर ओहर अपन छिपी रहे, लागत चली जाती तो अपन भटवा फिर हेल ले। भटवा नाई देखाता, मैं लागत नाई रहा, तबे नहीं जाते रहिन का। कि नाई बाटे, नाई बाटे, ये हम औरो जी नाई माना, हम सोचे कहने का तो मिलिन जाएगा एक दुई घाटा। का मिलिन जाके? हमरे खेतवा में आई है वो दादी बे, तो का तो उनकी दादी है, लेकिन हम छत से देखत रहे। हम कुछ ना हेरत रहे, अरे देखन के घास ओस बा, उपाड़ दे क्या खेतवा के। अच्छा, उपारे आई हो, बताओ तो भाटा चुरावे आई हो। दोनों चुरावे आई हो। भाटा चुरावे तो देखे तो दादी चुराई क्या आई हो? हाँ, भाटा ले आई, देखा क्या? अपने खेते में बोलिया। जमावा अपने खेते में। हम सोचे का तब घास ओस रच के उपाड़ लेबै है। सार भाटा थोड़ो रहे रे आए रहे। हम तो भाटा आने आए रहे तो नहीं आई दिन गई। भाटा का फरी में जो ना आए रहे टोना लगावे। टोना लगावे आए रहे। एबे मामा जाके फिर के थोड़े खेते में जा दूसरे के कहाँ, कहाँ जरा सुलगा बा देखावा, टोना लगाए है देखावा। जरा सुलगा ना गया। तो नहीं देखाते क्या? तो रही ना, तू कितना दिन खेते, अब जब माई हरक देस तब कौन जरूरत है मनावे के? अरे, हम सोचे के ने, नाई है, अपन यहाँ घास उस उपार के कुछ साफ कर लिया। नहीं, तू रखे उठा, मैं मनता छिड़क देबू ना, अरे, जाता। मटिये तक ना बचे। आइए, छिड़ के बताओ थे। हमारे यहाँ घास उपार जाए, माई बुलाई। कैसन बोलाई थे का? जा पहले यहाँ जल्दी जा। का हम तोरे आए रहे तार हम भाटा जात का? हई। तो भाटा तोरे आई। चलिए, आए। अरे, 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 हे माई। का भा भैया? का भा? अरे, का बताए तो का? का भा? अरे, अरे, माई। सांस ले, सांस ले। अरे, कहा था वो जमीन है, रुको नहीं। हाँ। जल्दी, तू कहा था, जल्दी, जल्दी। अरे, अरे, माँ, छोड़ दे, कुल बच्चा सब तो कुल रह गया, मछली कितने बचे? अरे, माई, कहाँ बा? माई, कोई नहीं, गई नहीं। कहाँ बा? माई, तोरे लगे आए, पता ना, हम तनी से डर गए, हम आओ इधर से चला आए। फिर उधर ही भाटवा में बैठी रही, अब देखे है। चल देखी, चल। अरे मेरे बारे। चल, चल, चल। अरे जल्दी चला, अपन खेते में कब आओ? चल देखी। चल, चल देखी, चल। चला। अरे माई। चल, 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 चल। बड़ा दिक्कत में आ गया, अगर रुका तब आई थी माँ, हमें तो लागत पेड़वा उखाड़ न दे, हमें तो लागत माई। अब आगे आवा। हे, हे, कहाँ रे? कहाँ? हम तो आगे आते हैं, पहले तू आगे देखा यार। ए मैडम, चुपके से हमरे खेत में धर धर लिया था। अरे माँ, ऐसे ना, जैसे हमरे मम्मी खड़कावत उठा, मार फटफटा के डंडा फाड़ के मार। हे दादी, पहले घटिये सब्जी बनबू का? हम घटिये सब्जी बनाई, चाहे कोई बात, उठा यहाँ से निकला। निकला ना तो आके ज्ञान ना ऐसे ना मानी, जैसे हमरे मम्मी मारत हुई थी। ऐसे मारत हुई थी, हमार घासे घास कुल एकदम परा बा खेते में, कुल ही सड़त गलत, का करबू? अरे तू निकल बताई। मैं मोतिया बिन भवा ना देखत है, मइयो के ना भवा मोतिया बिन। ओ, बताओ, तू भाटा में खोजत हऊ, निपोरवा में खोजत हऊ, अब बैठी हो, आऊ हमार कुल नाश करे। देखत रहे कहाँ बा, कहाँ ना, वो तो हम कहे कि तू निकला हमरे खेते तू पहले निकला। तार भाटा फरे नहीं, तब भाटा सरसों का जुआ जाए, तो ना जहाँ बैठ गया, वो तहाँ यह सुखवावे लागत हो। तार भाटा फरी नहीं ना, भाटा भी तो चिल्लात हो, कहाँ तोरे है भाटा वो? अरे, ती कुल खेतवा हमरे है चनवा। कुल अबे माई के चट्टा बिगा बा। लग जाएगा। माई हड़काऊ तू का देस्ता। मारे कबो छोड़े ना, जैसे हमने मम्मी मारे रहू, अब ज्यादा बोलत ही तो मार दे तू, का देस्ता जल्दी झगड़ा नहीं कर। देख ना माई, हमरे खेते में हमसे सीना जोरी। हमसे सीना जोरी। बहुत अच्छा। बराबर। हमार दादी है। और का हमार दादी है? हम एकरे घरे खाई, हमार दादी है। अब देखो, तोरा गोड़ हाथ तोड़ के बैठा देबे के जान। देखा, जा, जा, बहुत नाई, हमरे खेते में आज हमरे सीना जोरी करते हैं। हमरे बताओ, मैं लाठी से लड़त हई हैं, भले पीटे आज हम। अरे कहे हो तो हम डंडवा ले चल बगरवा। अरे हमें का पता खेते में जौन घर के ऊपर रखे है। चला अब जाए दे, अब गई। चल। बहुत दूर रही माई, का बताई हम तोका। अरे जेकरे खेते में बैठा चार चार बीघा ऐसा साफ हो जात रहा। अरे चल, चल साफ करे है। मंगती भगवत हम मांग मांग। अरे एक पैर छू देना, सब पैर ऐसे झुरा जात रहा। अरे चला ना, अब चल, चला, अब चला घरे। अरे तनी रुका माई, बताई, ये कोई करंट लगा जा रही, झटका करंट ना करे, मनई मर सकत है, झटका ताकि छुए झन कर दे, अरे मोरी बागे। अरे बेटवा, झटका करंट लगा देबे ना, एक दिन आए पुलिसवा उठा ले जाए इठे से। ई कुल नाई करे के बा, हम खुदे रखा लेबे अब। आजू बाजू के खेत में कम से कम डारे गोड़ गई, समझता कुल एक बीघा नुकसान। अरे हम आपन रखाव भइगे अब। अब चाचे ऐसे लियाओ, मचाना बना रखा दे ऐसे बैठ के। अच्छा, चली? हाँ, चलाओ, चली, हाँ। ये माई, चला, पहले तू तो घरे, और कतल, अब तू चली गई है। हाँ, फिर जाई। देखा दोस्तों, ऐसे न करे चाहे कि चोरी फोरी जाने, ऐसे हम ऐसे कहा था, लेकिन ई कुल ना करे कहे चाहे, जे आवे फरा रहे, दा नहीं जा, ऐसे जबरी ना करे चाहे। सही बात है, और का चोरी चमारी ना करे चाहे, जेके जौन खाए पिए के रहा भैया, अपन बहिनी के मांग के खाए पी ले, उ सही रहत है। हाँ, जरूर कि चोरी चमारी करे, सब मनई मेहनत करत हैं खेते में, इतना दिन भर ही लगा रहत हैं, दवाई था कुछ। देखा भैया, कॉमेडी में एम चोरी करे रहे और माई हमें घरे के रहे, ना माई? देखा भैया, चोर ना आए हैं, ना चोरी करत है इन्हें, मतलब कि एक मनोरंजन दे के कॉमेडी बनाई जात बाटे। अच्छा लगा बा, लाइक, शेयर, कमेंट ऐसे करत जा। हाँ, जरूर करें। आई आगे बढ़ाओ भैया, ई जहाँ तक गरीब के सहारा सबके देवे के चाहे ना, हम सब गरीब है, थोड़ा सहारा दा भैया, हमार सब कही है। और का, दिन रात मनई कॉमेडी में ना करे, नान नान बच्चे के लेके परेशानी बढ़त बाटे हमरे जीव के, थोड़ा ये का साथ दे जाए। काहे, बच्ची हमार बहुत दिक्कत बाटे, पढ़ाई लिखाई में। दोस्तों, आप सबके नमस्कार बा। नमस्कार। नमस्कार बा।